पंचानी का करे फट डाला? और कबड्डी अकड़ा, दम होए पकड़ा, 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 पकड़ा। ए, गैंग! हम इनका कहे जाब तो है बोकरी परी आ जा हाँक ले, कहे नहीं ना जाओ। अरे ना, हम कहे जाब तुम्हारा। आ, जिन करो, चुप्पा चली, चला, ले जा, काका, ले जा। चल, चल। अरे यार। कबे? हाँ। एकरे कहती यार, कल्लुआ और मोटुआ है। हाँ। हम तो जीते हुए ना यार, इन्हन मजबूत है बहुत। फिर वही बात कहि देहा यार, तू खेलत पहिले हार मान लेत है। अरे अबे कहत ही आवे दे, एक एक जने के दबाए देम ना, तेल निकल जाए। अबे हमका हल्के में लेता है, कबड्डी में प्रो प्लेयर रही हम। चला तेल निकाल दे, पूड़ी छान के खाए होई फिर। कबे मोटुआ? का भा? ये दुइनो यार एकदम पट्ठा पहलवान है, अपना से जीता जाए कि नाहीं? का हम उनसे कमजोर है का? नहीं, सही है, खाए के आई टूनिंग से दाब्या उनका। और का? जाबे के जाई? नहीं जा तुहिन, जात हाँ हो। ए हो गोलहरा आवत, यहाँ आवत ओका जैसे ढोल ढंगा। कबड्डी, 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 अबे मोटुआ, साले तोहरे अंदर इतना पावर है, हम दोनों को उल्टा देबे वैसे। कहे चन्नर, कहो रमेश, अबे साले, इन्हन का का होई गया, बेहोश होई गए। पानी ला, पानी ला जल्दी, जल्दी पानी छींच, नहीं लेने की देरी पड़ गई। अरे यार, तू यार मोटू देखा ढंग से काम करा करा यार। अरे यार, बोलते तो रहे, पकड़न तो नहीं। को भैया? का भाऊ? पहले ही बता, तू का खा के आया? भैया, मूरी के पराठा खाए रहे, 3 दिन से लैट्रिन ना करे रहे। तू साले दिमाग खराब कर मारत काहे है यार? अरे यार, बताओ, मूरी के पराठा खाए ना तेज गंधवा देन, हम कबड्डी ना खेलब इनके साथे। अरे यार, अब की हो गया यार? अब तू तो यार दोनों जने अगर ओकर ऊपर दबा दे यार, ओका, उ कैसे निकल पाए यार? अरे तो कैसे हम छोड़ दी, चला जाए? हमका तो हारे थोड़ी है। रात के कुंटल के बाटा चल लेबत गैस ना निकले। हाँ, तो आप खेलब, हम तो जा। अरे यार रमेश भाई, देखा, अब देखा यार, खेल खेल में यार, देखा, ई सब होत रहत है। अब बाबा एक जने तुसे बोले, लेकिन ये तो उल्ट नहीं गया यार, अकेल बचत है हम आवा। कहाँ उल्ट गए? हाँ। चाहे तो भाग न ली, देखत इसमें बेहोश हो गया ना। हाँ, सांस टूट गई रही। ना, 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 सांस ना टूट रही, हम देखत रहे हैं। बताओ, बताओ, बेईमानी ना, ना, करता। सही है, बेईमानी करता है, आवा। ए बे, इस तरह सब बेईमानी करता, हम ना खेलब, जाते घरी। अरे ना, चला खेल ले, आओ चला, जा बोल के आओ बे तो। के तू जा यार, उन्हन पकड़ के घेरा देंगे, पीठ कट जाए, संडो बनियाइन ना पहनी। अरे अबे कादर दाब दे, खरी लगा तेल निकल जाए। अरे उ उन्हन का डरवावत रहे। अरे यार जा बोल के आवा। जा तो मर जा तो बिगड़ा जिन। जा, डरपोक खुदे यार डरात है। आवत हाँ जी। आवत आई हो। आवा। आ छुआ जिन जाला। कबड्डी, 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 कबड्डी। काइन हो? कहाँ मरा ही, कहाँ मरा ही, बताओ ता, छुई के आवत ही। ना देखा तो जाए का मोतियाबिंद के आँखी का ऑपरेशन कराई ले। ज्यादा बोलो ना, हम आवत ही, समझत है कि ना, रोई करा था तुसे। आवा भाई, घर रख, चमड़ा निकोल दे। ये भी, अब की कल्लुआ आवत है। हम तो कहते पकड़ के इनका ही ऐसे रगड़ा जैसे सहरी रगड़ी जात है। चल ठीक है, राखी खिलाया है। अरे यार, राखी कौन काम पड़त है माँ? अरे हमार का मतलब है, इन घेरावा गोड़वा पकड़ के। चला ठीक है। आवा। 15 का 15, 15 दूना 30, तिया 45, चौका 60, पचे 75, छक्का 90, सत्ते पाँच 28, नौया मोती धान में। ई का करता हो? हाँ? कबड्डी खेलता, कबड्डी खेला यार, बंजानी का करे फट डाला? अरे तो यार, साड़ी, साड़ी बंजानी पहने पगड़े फाड़ ये, हम का करी? का जान फाड़े का? साड़ी ना सब है यार, तुसे यार ऐसे करत है, बदला लेता हमका लागत ना है। पिछले दाव पादे रहन तो तू हमार बंजानी फाड़ डाला। अब यार हम घरे जा मारा ना जाबा यार। अरे जा, जा कल्लू भाई, बाबू से कह जा दूसर खरीद देंगे। हाँ बाबू हमरे पैसा धरे यहाँ ना गाड़ के। का पता? तोहन पहले पकड़ा है बंजानी हमार। अरे तो यार तो इस तरह बंजानी पहन के आवे के चाहिए। या देख ले, नोच के नहीं, नहीं रखे यहाँ नोच के। कल्लू भैया। हाँ। ले जा टेलर के यहाँ सिया ले आवे, बन जाए। अरे हाँ, तुहिन सी दे। ला इनका फाड़ देते हैं, नहीं तो। अरे, भाई, जा बे, जा दे बे। जा माइक दे दे, चिमनी की बाती बना ली। अरे हाँ, इतनी महंगी बंजानी चिमनी की बाती बनाई है, बतावता है। खेलत हो खेला, ना बंद करा फिर, समझे? चल। हाँ, खेला चाहे कहाँ जा, कहाँ बताओ ता, वह है सबके हार जब भागे लागत है। अबकी तू मरा है। हाँ, हम मरा है। जब मोटुआ आवा। के लपेट दे तो हम बैठत ही। कबड्डी, कबड्डी, कबड्डी। उल्टा तहा तू आई के। अरे लेकिन ना ढंग से। सरक गएन त का करी? ए, चल, नहीं बोला ना, ना मार दे, फूट जाबे, बहिन जान ला, बता देत ही। नहीं, तब तो अपने आप का लगावत हन बड़ा कि हमका कबड्डी में केउ हराई न पाए। हार गए, कु, कु, कु। अरे, एक्के पारी भैया, हुआ ना, ठीक है ना? एक पारी भैया, कहती हो, कहती, हमका जा देखित कैसे तुसे हरा देते, लकी जमीन यहाँ। चल बे। अबे। लकी नहीं सब। गोल गोल अंडा है, गोल गोल अंडा है, सरक गए ना, अबकी आओ तोका बताई। हाँ, अपना ढोल है बाटू। खेल के सहूर ना है, चला हाँ, कबड्डी प्लेयर बना। होमू हो जाता है। यार, अकेले फुर कबड्डी अड्डा, तोहार बाप बुड्ढा, तोहार माई लंगड़ी, पकड़ ले बेटा टंगरी, पकड़ ले बेटा टंगरी, पकड़ ले बेटा टंगरी, टंगरी, टंगरी। जा बे। के हम जाई? जा बोल के आऊ बे। देखा उन्हन हारा है और खिसियानो है। हम चिढ़ा दीने पकड़ के लाग उन्हन धई दाब देन भाई, हम न जाब। तू चला जा, अगली बार पक्का जाब। अरे यार, जाबे त कुछ न कह पइहैं। जा। जात है। अगर ढेर दबावे ना आ जाए यार। चल ठीक है। कबड्डी, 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 कबड्डी। टेंगना के देखा हो, टेंगना का है। कबड्डी, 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 कबड्डी। ए भाई, ये देखा दबावत है साले। पकड़ लो ना, हाँ। ये जब सांस टूट गया तो का को रगड़ता है, हाँ? जब सांस तोड़ दे तो का रगड़ता है? इतना चुन्नर। अब का पूछत है, धई रगड़ तो देहा, कल्ला तो बा। अरे तो यार, अब कबड्डी आ यार, ऐसे होबे करत, का करी अब? हम जानता है, ये सब दुश्मनी निकालता है, एकदम हार गया, हम ना खेलब, जाते घरे। ना होयो, चल आओ, चली। अरे, ऐसे ना हो, बता, बता। रगड़ दे, हमरो खून बहता है। अरे तो यार, देख, कबड्डी में इतना होत रहत है। अपना भी हमें ऊपर चढ़ा, हम तो ना दबाएंगे। हाँ। अब इनका ढोल का समझाए ला बता देता है, देख जो ना ते उनका तरह पता लग करिया सरिया टूट जाता। ए, ठीक से भाई, खेला जानता मोटू। हमरे ऊपर चढ़ा रहन तब तो ना कहीं जानता, दू दू जने तब तो एक कुंटल चला ठीक है, जा, जा, ता बोले, तू तो मर गया, जा बैठा। नहीं, हम फिर से आवत है, नहीं ना मानी। का फिर से? अच्छा, जात है। मतलब हरदम रोइन करत रहता तुसे। जा बे, जा मोटू। कबड्डी, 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 कबड्डी। गए। हाँ बे। जिया बहादुर, हमका जिया ले। देखिया अकेले छान दिन। जाबे बोले जाई हम। ना, अबकी तू जा। देखा, बार बार मारब ठीक ना हो। अब तो अकेले बचा कल्लू। अरे यार, कल्लू अब पकड़ के रगड़ दे, अबे हियाँ कल्लाता, फिर हियाँ कल्ला है। हम जाते हैं। जा, जा, मार के आया बहादुर, नाम रोशन करके। हुर कबड्डी अकड़ा, दम होय पकड़ा, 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 हुर कबड्डी अकड़ा, दम होय पकड़ा, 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 पकड़ा। ए, गए। चला गया, बाहर चला गया। फाउल हो गया, फाउल हो गया। ये, फाउल हो गया, फाउल हो गया, बताओ। गड़हिया में चला गए। ऐसा ना देखा सारे के, रदाउदी दारी। का हो? बोला ना, ना मरबो करब वही तो का। अरे ये ना। ज्यादा चिल्ला ना, लाते से का करे मारे है? अरे हम चाहे लात चलाए, चाहे हाथ। लाते से तरह मुँह मार दहन यार, धड़ाक से। तो पकड़ ना सकता तो का करे पिछड़ी जात गया? अरे अकेले रह, कैसे पकड़ ले? ओनहु तो अकेले रहन, बोला का चार जने रहन। हारा, ले, बहुत बोलत है। हार गए। हमका हरा ना पाए। अबे ओए। तो आवा खेला, अबे ओए। तू से आवा देखाई। अरे। पानी में गिराई थे, आवा। अरे, तब यहीं कह के रहे हम सब, समझे? हाँ। बेचारे के बनियानियो फाड़ के पनियो में गिर गया, कल्लात है। कल्लात है। ए, ए, छोड़ दे। हाँ, छोड़ दे, मोटू। ए, रात दे। मैं एक एक जने गिरा के मारा, बता दे, मार दे, गिरा के मार दे। मोटू, मोटू, होश में। ए, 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 काहे मारता, काहे मारता, हैं? काहे मारता हमरे दोस्त का, हैं? मारा ना, बता देता ही। आज खेल खेल की तरह खेल है, ओमे लंठाई का करे करता? पहले बताओ, लड़की बकरी कैसे परी, के गया आई? हमार नवा काका। तब के गया? हमरो नवा। हमरो नवा। साफ साफ बताओ, लौंडे के गया? हमरो नवा काका। चला ठीक है, चारों जने में से एको जने के ना बाटे, हम चलते घरे लेके बांध लिए बकरी। ए काका। हाँ। हमरे आटे बोकड़िया। का कहत है, हमार ना बाटे। चल भाई, चल बताई, चल। अरे काका, कबड्डी खेलत रहे, घरे मारा जाबे। और मारा काका, का और मारा है? साले कबड्डी आया खेले ही बोकड़िया। काका जानता मतलब छोड़, चल रखा दिया माँ खेत। हम इनके कहे जाब तो बोकड़ी पड़ी है, जा हाँक ले, कहे नहीं ना जाओ। अरे ना, हम घरे जाब तो मारा जाब। हाँ यार, जिन करो, चुप्पे चली, चला। ले जा काका, ले जा। चल। अरे ये तो भाई ज्यादा अल्लाह है ना, तो ठोका भी खाता। चल। कल्लू यूं पाए, अब घरे मार खाई, अब मजा आए। ज्यादा बना थे नहीं अपने आप। आज बाद कबड्डी नवा खेली है अब। हाँ। अच्छा, ये बताओ, मार खाई तो का कौन मजा मिले? काहे ना मजा मिले? जाओ। इनका साथी है, इनके खल्लाता है। आओ, चला। चल भैया। ये हमरे दुआरे सारा पानी भर जात है, पूरा गांव के पानी एक ऐती बह के आवत है। इन्हें दुआरे उलट के हम कहू देत ही। ए, रुको तनिक तो, रुकबो। ए मोटका, का हमरा दुआरो पानी उलट के करत क्या है तू? मोटका मोटका कहू जिन, बता देती का तू हमसे पातर बाटू का, जौन मोटका मोटका कहत बाटू? हम कहत ही कौनो जरूरी हमरा दुआरो पानी तू उलट के करा? तो हमरे दुआरे भरा बा, कौने मुलची बतावा तू? हम ना जानित, बाल्टी से भर ले, ले जा, ले जा, बहाई के सड़की कोहारी, ठीक है कि ना? हमरे दुआरे पानी उलचू जिन, ना ठीक होए, हम बता देत ही। ठीक बा, उलचे दे दे तोरे दुआरे, तू भर के ले जाओ, सड़की किनारे फेंक दू, सड़की किनारे हइयो बाटू तू। ई बतावा, तोहरे दुआरे पनिया भरा बा तो हम ले जा भर के बहावे, हाँ? हाँ, तो उलच के तोहरे दुआरे कह तो देत ही, हाँ, भर जा तोहरे दुआर। फालतू बोलू जे हम बता देते, ठीक है कि ना? आपे पानी के व्यवस्था कर ले, हमरे दुआरे पानी जाके ना चाहिए, ना ठीक होए ना, बता देते ही। कोनी के बहे पनी हमरे दुआरवा की बतावा तू? भैया, का बा लड़त है तू सभी? हम कहत ही बाबू, पानी हियाँ आपे तू सब जुगाड़ कर ले, हमरे दुआरे पानी जाके ना चाहिए। ये उलच के सारा पानी हमरे दुआरे कई देती हैं, बतावा। अरे तो माटी डाल ले तो आपे पानी अपने आप रास्ता हेल ले, खुदे जाए गली कहीं। देखा, पूरी जिंदगी कोलिया आटे, सब दिन ऐसे बहा पानी। अरे तो हम कहती कोलिया पहिले रही, पुराना जमाना में मोट मोट दीवार रही, कोलिया बनी रही। अब पक्का घर मनई बनाए ला, वो दत के बनाए ला, वो दत के का हम छोड़ के बनाए ले का? आज का पहले बताओ, हमारा पानी कौन जाए? हम कहते बारिश के पानी के कतो रोक ना पाए बा, ठीक बा, जमन मन के ओन बहे, माटी हम डलवा लेब। अब की बारिश में बजट ना बढ़ा नहीं, तब किन डलवा ले होइत हम। हम कहत ही हम ना जाने, चाहे बजट हो, चाहे ना हो, चाहे जौनिक निकरे, हमरे दुआरे ना जाए चाही पानी बस। हम कहते तू अपने दुआरो है, कहीं बगलिया कहीं ऐसे बनाए देत गो होता नाली, निकर न जात पनिया। नहीं, घर भैया, हम कहते भैया, वैसे नालिया बन गया यहाँ पे। अरे तो हम कहते जब कहो माटी डाल को डाले बाप। अरे हम कहती अगवा वो सब बनाए ले हैं यहाँ, जब हमर हियाँ ताई, हमरे देवलिया ताई पनिया जाए बा, अगवा निकरिन न पाए, तो का करी हम हुआँ छोड़ के बतावा? का करी, लोटा लोटा भर के रख ली। मुड़वा जिन लाद ला, ऐसे ही भरा रहा है तो भगवान घाम खोलिए, ही सुखाई जाए। हाँ, ई भरा रहे मच्छर हमरे सबके काटे, अपना आराम से रहा। मतलब गाँव में जाके कौन में जाई हम सब? अरे पनिया में हिल के चला जा, 4 दिन के बारिश यहाँ है। हम कहते जैसे इतना ऊंच कराए वैसे इहो ऊंच कराए ले होता, फिर भगवान के पानी हियाँ रुकबे ना करत, अपने बह जात चारू मुँह। जब देखा तब तनिक बरसात भा ना कि लड़े लागत जाए सब कुछ। वैसे है ये बात, अपने आप बहात हो बहा, लेकिन उलची है जिन एको पानी हमरे दुआरे बस। राजा दुल्हन। तो बाबू तू उलचे देबे का? हम उलच देबे का, चाहे जौन देब ना सूख जाए। हाँ, ये सुखवाला, लेकिन हमरे दुआरे पानी जाए के ना चाहिए, अब कि ना ठीक होए ना। हम कहते बाबू, इनके तनिक बरसा ना है, किच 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 ना दे जात जाई है जो नाटे। कहती बाबू, इनके दुआरा ऊंच बा, इनके दुआरा के मटिया अपने दुआरा डाल लिया। अरे बराबर ले, इनके मटियो ना छुओ बस। लाला जी, चला भागा घरे। चल सब का दे, तीनों।